हमका गाँव वाले बताए ना, और के बताए थे? गाँव वाले कहे में चलबू अब तू? नहीं, दूसरे कहे में चलब, मने झूठ बोलती है का? अरे हम नलका वलका नाय खोले, 75 पी के नरिया में गिरा रहे। चलते यार, आज मुर्गा उर्गा बना खाब, आज दिमाग में एकदम ठीक है। आज चलते बढ़िया मुर्गा बनाओ, 200 रुपयो है। चलिए यार, चल आवा, चला जाए। आज छुट्टी है, एक जने पता नहीं कहाँ घूमत हैं, इनके घरे रहते नहीं। सब चीज चुका रहत हमारे, ले आवे के है, बाजार जाए के है, पैसो नहीं दे के जाते, पता नहीं कहाँ चला गया है, दिखातो नहीं है कहूँ। आवत नहीं। का हो, का करती है? अब बैठी, कहाँ रहा तू? अरे गाँव में हम घरे आज छुट्टी में के तनी टहल ली, डेली काम काम का करबू अब? पैसा वैसा हमका दे, हम जाते बाजार। कौन पैसा दी? जब देख तब पैसे पैसे करत रहत है। कितना तू पैसो देते हमका? पैसो इसे नाही यार, 200 रुपया सोचे यार, मुर्गा उर्गा बना के खाबे। तो ला पैसो दे, हम जाते ले आउब ना, तू पैसो देवत पहले हमका। पैसा रहा तो दारू पी डइया, कहूँ हियाँ लुढ़का है, कहूँ हुआँ लुढ़का है, कहूँ नारी में ढनका है, जब देखा तब। का बताई, 200 रुपया अब मुर्गा उर्गा बनाए के तोका पैसा दी फिर। तू हमका पैसा दे और जौन पैसा हो ले आया मुर्गा मुर्गी अपन। अब भाई हमें लगे ज्यादा पैसा ना है, हम जाते भाई मुर्गा उर्गा लेके आवा बस। दरुइयो फिर चाहिए तोका? 75 वाली पी थी। 75 वाली पी, पत्ती के पता लागत कहूँ ये ढनका, नारी में एक दिन सुने ढनका रहा है। एक बात सुना। का सुनी? कुछ सुने हैं, केहू के नलका उलका खोल ला रहा है, गरे है। के बताए से तोका इतना? हमका गाँव वाले बताए ना, और के बताए थे? गाँव वाले कहे में चलबू अब तू? नहीं, दूसरे कहे में चलब, मने झूठ बोलती है का? अरे हम नलका वलका नाय खोले, 75 पी के नरिया में गिरा रहे। नरिया में गिरा रहा, ऐसे चाहे मन का गिर जा, मनई चार ठी हमका सुनावत ही। अरे एक ही दिन तो गिरा रहे, बाकी डेली चला 75 ऐसे ढंग ढंग पहुँच तो जाए घर सही से। हाँ, घर पहुँचे पता लागे, एक दिन सुने दूसरे घर में घुसुर के रहा दारू पी के। के बताए सी? और जेकरे घर में जाओ, वो बताए और के बताए? के बताए तोका? केकरे घर में गए रहे तू? तोका नहीं पता है? अब जे बताए तो वो घर के तो नाम बताए होए। मक्खन चुआ घर में गए रहे तू। अरे चला ठीक है, गए रहे तो बतावा ना सबसे, ठीक है। अरे जब वो कहे तो हम बताउब ना तोका। अरे तो पिए के नशा में चला गए रहे ना। ऐसे जहाँ मन का पी के ढनका रहा, चला जावा दूसरे घरे में। अरे तो मारो तो खाए रहे, ओका याद है, अब ना भूलब ओका। तो हम कूटब डंडा से, टेंशन जिन ला, बहुत दारू पिए। हम कुछ नहीं जाए, हमका पैसा चाहिए। कहाँ से दी पैसे तोका? हमका 400 रुपया चाहिए, रोज एक दिन का। 400? हाँ। 300 लेबर आना है, 400 तो कहाँ से देब हम? हमारे हर एक चीज चुका रहा था, तो उसी पैसा मांगे तो कहा था, हमारे पैसे नहीं बाटे। हमारा मूड खराब है, हम चला जा बहरे परदेस कमाए। तो जाते ना, के का सुनावा था? का भाई करत है तू? अबहीं चला जा तुरंत। तू जा या बहिन जा। हम सही से जाते ही। अरे जाते नहीं कि जा। जात ही हो। हाँ, का? जा, जा। यार, ई तो रोकते ना है, कैसे चला जाई परदेस, पैसो वैसे तो ना है, कैसे बताई, मन ना कहत जाए का। जात ही। का सोचत है? का सोचत का है, जात ही कि तो हाँ, जाते नहीं, जा। रोक ले एक दाँत। जात ही, जात ही। जा, जा, जा। एक दाँत रोक ले, एक रानी। जा तू। जात ही। हाँ, जा। जात ही, कपड़ा उपड़ा में भरे। हाँ, भर ले, जा। रोज रोज ये कहा थिन करते नहीं एको दिन। आज चला जाते ना, तो हमारा सारा दुख दूर होइ जाते। पैसो कमी रहा, जौन चीज मांगी तू करबो नहीं करते। जात ही। हाँ, जा। अरे सही सही जात ही। तू जा ना, काहे बार बार कहा था हमका? जा, तुम ढेर दिन ना हो, फिर जा, निकरा घरे से तो पहले कहा था, बस करते नहीं कबो। यार, एको दिन रुकतू नहीं है। का सोचता, जा। कुछ नहीं, कहा तो ही मान ले, चला, चला के छोड़े के बहिन। घुरऊ हा, उनका बोला दे, छोड़ दई हैं। इनका सारे घुरऊ जाई समझाए कि छोड़े ना जाए। अबे का सोचा था तू? कुछ ना, तो हम गौनम काम रहा, तो गौना सोई का आवत ही। जा होई के आवा, लेकिन आज चला जाए तू। हाँ, आज चला जा। हाँ, और का तो लागत हम रुका बाप तोरे मीठी बोलिए से। ना, तू डेली हमका सुनावत रहा तू। उपाय ना करत, तू जा। ठीक है, हम गौना से आई के बेगी रख देते ही, हाँ, गौना से आई हम तन से। हाँ, जा। ठीक, हम आवत ही। हाँ, जा जल्दी। चला, कम से कम आज चला तो गई हैं। कहा थी रोज रोज, आज चला जाए, जाला हमार दुख दूर होइ जाए। कैसे आ घुरऊ? का यार भाई, तू कहाँ जाता है? हम खेतवा कहती है। अरे हम तुहिन के हेरत है यार कब्बे से। उहे तो हम सोचत है यार, तू कभो खेते बारी देखा कुछ होबे नहीं करता कभो। आज छुट्टी रही गा तो है। छुट्टी तो रहबे भाई, हम आ रहे तुहिन से मिले यार। ए, काहे हमसे मिले आ रहे हैं? अरे यार, हम जाते परदेस यार। ए यार, एक नंबर का काम करता है, चला छोड़ जाए, चला, चला, चला। अरे सुन बे, यार, चला, चला करत, चला चलता है। हाँ, का भा? यार, का बताई, हमार मेहरारू कहा कि जाए परदेस चला, लेकिन हमारे जाए के मन ना आया है। अरे, तोहका हियाँ का करे, क्या हियाँ एकदम बढ़िया मस्त में घूमत टहरत है, एमुर उमुर काम करत है, एक दिन 10 दिन बढ़िया पियत है, तो कहाँ तोहार जाए के मन कहे? अरे, बतिये सुनबे? हाँ, सुनावा। हमार मेहरारू कहे बहन जान का छोड़ आवा, तो हमका तो छोड़े ना जाया। ए, काहे न छोड़े जा, बतावत हा तू, चला तुरंत छोड़ के आवत है। अरे यार, समझा करा यार बतिया कुछ हमारे। यार भयकरा, अगर हियाँ कुछ पैसा कौड़ी हमहू कुछ ना देता, कम से कम बहरवा रहबे, कुछ कमाए के हमहू तो देबे। अरे बहरो बहुत मेहनत ओहनत पड़त है यार, हटावा के जाए। मतलब हियाँ दिहाड़ी कर लेबे, लेकिन बहरे काम ना करबे। यार, तुका हम बतावत है, तुका छोड़े ना जाके, जब हमका नाटक ना बताओ, ठीक है? अच्छा, ये बतावा, मरवैया वरवैया है का, अगवा चला आवत है? नहीं, मरवैया नहीं है यार। बताओ यार, तू बतावा का करवैया, ये बतावा, हमका का फायदा मिले तोहका ना छोड़े पे? तुका एक फायदा। हाँ। पैसा ले ले यार तुमसे, अब का बताई? ले आवा फिर दई दे ना, तब कहाँ अरे तो भाई, चला बाद में देब ना। पता लग पैसो ले ले, हमका छोड़ू दे तो। पक्की बात है, घरे देबा ना? हाँ यार, पक्की बात है। चला स्टेशन में छोड़, मतलब स्टेशन कहते, घरे जब हमको पहुँचे, हाँ। तो हुआँ ही हम तुमको पैसो दे देब। हाँ, जब कैंसिल हुई है तो। बता दे कि हमारा मूड पिरात है, आज न जाए। हाँ, बस। गाँव के हइयो ना है, गाड़ी के चलावे न पाए। हाँ, हाँ। लेकिन तनिको अगर गड़बड़ान पैसा के मामले में, तुरंत हमारो जबान बदल जाए, का जान ले। चला ठीक है, कौनो दिक्कत ना है यार, पैसा में दे, हम जानते हैं कितना खा रहे, चला। हाँ, हम जानते बहुत तेज दे में। हाँ, चला। देखा, 10-5 न चाहिए हमका, पहले बता देत ही। हाँ, चला, ठीक है यार, तुका 20 दे बस। चला, वही बताओ, हम पैसा तय करब। चला। चला यार, जल्दी, जल्दी। चला, चला, चला। चला भाई, कर पहुँच गए घरे। हाँ यार, तो रुका तनी से, हम आ गए ना। हाँ, जा जल्दी। आ गए ना। जा जल्दी, जा। अरे, खेतवा में हेरत हेरत पहुँच गए, खेत देखे गए रहे। अच्छा। ला यार। लावा दे दे। लेबे, लेबे। जा फिर बैगवा वैगवा लेके आवा, जा। का भाई, ये कैसे पैसा देता है तुमको? जा। अरे, इनके तबीयत भी खराब है ना, थोड़ा मूड पिराता है। तो का भवा, पैसा? अरे, हम छोड़ देब, जा बैग लेके आवा, जा। अरे, रुक बे यार। माता का बात भरी खेतवा में। ए, का बात भरी, तू 100 रुपये पकड़ावत हा, कम कम 200-300 रुपये देख रहा, पार्टी उर्टी करी तोरे जाए के बाद हुआ। अरे, तो 100 रुपये अब हम बाद में ले ले, ठीक है। बाद ओद में काम ना चले, जा बैग लेके आओ, छोड़ दी, जा। का भा भैया, कौनो बात किया का? अरे कुछ नहीं, नहीं, मूड पिरात है और का। तो मूड बताई देब। का बताई देई? अरे ये कुछ ये कुछ नहीं, कि इनके मुड़वा पिरात है, कहीं कुछ बताया ना। अरे यार, चला, अगुआ चलते एटीएम से पैसा निकाल के दई देब ना तो पक्का ना? हाँ यार, पक्का। जैसे हुआ खेते ला कर रहा, ऐसा ना करा ना, हम बता दे भाई। का बतावे के कहता है भैया? अरे कुछ नहीं, इनके दिमाग घुटने में आ गया ना, वो कहता बार बार बताए देब। तो तू जाते ही बता। अरे रुक बे यार। तू उल्टा सीधा काहे बोलता है फिर? समझा करा बतिया, तू बार बार काहे कहता हुआ पैसा पहले बात कैला तबे काम हुए आगे। चला एटीएम से वो दे दे बस, 50 और दे दे। 50 ना, कम कम 200 रुपया और चाहिए। देखा भाई, अब काम करावे का है, बता दिया। चला ठीक है। सुना पहले मुँह। का? जाता इनका लिया दे, उसे जाता दवाई दिया दे, हाँ? और जब तू चला जाए, बैग ये ले जा अपन। अरे ऐसे कैसे बता? अब इनका मूड पिरात है, कहाँ जाए पाई है? गाड़ी उड़ी थोड़को ले आ पाओ, मूड पिरात है, कल ओल हो सके छोड़ देबे, आज न हो पाए। आए, अबहीं जात है, कैसे कल जाइए? तो अबहीं जात है, तो अबहीं हम कैसे करी? का यार भाई, का सही है कि नहीं? सही है यार। तू लिया जा ना, लिया जा, दवाई दिया दे, हाँ, वो गाड़ी लेके चला आई हैं। अरे हम तो जाते, हम तो एकदम तंग हो चुके हैं, हम तो जाता नहीं जा। अरे यार, ये तो पैसो देख बात है, फंस जाता ही, एक काम करी, पैसो ले ली। लिया दो, हमारा पैसा दे यार। अरे यार, बुखार भा है यार, फिर वह बात करता, दवाई लेबे हम। अरे, हमार कोनो काम होत नहीं होता, दिया पैसा दे फिर। ए यार, ऐसे जिन बोला यार, जौन पैसे मिल गयो तो थोड़को होए, अब अपन सोचा का करे क्या अब है। पैसे देत काहे मांगता, दवाई बरे हाँ, मांगिस वह तो। अच्छा, रुक जा, रुक जा, एक काम करते हैं, तोहार व्यवस्था करते हैं। चला, एक काम करब, हियाँ से लिया चला, स्टेशन पहुँचे के बाद करे, ट्रेन छूट गई। हाँ, ठीक है, चला, ठीक है। चला, ठीक है, चलते ही फिर, हाँ? आ जाओ। ना किसी दवाई ले ली जाए। चला, हाँ यार, भाई, करा सही कहा है भौजी। चला, हाँ। हमको वहीं छोड़ दे, हम चलाओ दवाई ठीक है, ठीक, ठीक। बैग ले जा, बैग ये नहीं भुलाई जाबे तू। बैगिये? हाँ। बैगिये न ले जाई तो? अरे यार, भाई, करा जब जाइन के ना आया है का बिना मतलब का? ई का बोलता भैया तू? हम काहे ना जाई? अरे भौजी, हमारे कहा के मतलब है यार, भाई, करा यार, चला यार, जब चला वह यार, दमाऊ कहा थे यार, तू उल्टे सीधे का बोलता है? अरे, अब फालतू के ना बोल। चला ठीक है, चला। जा, जा। जात ही। जाते ना, इतना चला। नौटंकी आवत है। कुछ पैसे वैसे रखे हैं? हम पैसे कहाँ देबे तोका? दे रहे का पैसा हमका? चला ठीक है, जरा सुनावा ना। हाँ, तो अब जा। जात ही, लौटब लो, हाँ। दोबारा हम अउबे नहीं करब। हाँ, चला। चला यार। भला ये चला जाए, जात हाँ कहूँ स्टेशन से लौट नहीं आवे। चला जा, जान ला बहुत उठक बात है। चला भाई, करा चला जा। चला यार, 100 रुपये घाट तो ही दी नहीं, 75 वाली मारे के बाद 25 के चखना हो गया है। हम दारू ना पीता। अरे यार, चला ठीक है, अच्छा चला, लेट ना करा। हाँ। यार, हमरा जाए क मन ना रहा, तोही मिल गया, सही करा दे हम। अरे, तू कहाँ जाबे? रोज बैठ के खात है, एक दिन दिहाड़ी करत है, तो कहाँ जाए वही तो यार, कोनो अरे, सही से बैठ जाए, मेहरारू तरह कहाँ बैठा था? उस तरह बैठा यार, उस तरह। हाँ। जिस तू बैठा है। हाँ, ऐसन बैठा। अच्छा। हाँ, जैसे लगा कुछ पता ही नहीं है। चला यार, ये लेकिन 75 वाली पिया दे है। 75 वाली ना, 50 रुपया हमका और चाहिए। अब ना फिर हम लौट जाब, सुन ले। चला तो अगवा चला तो बताई थी। ए, काहे मरवैया उरवैया है का? मरवैया ना ही यार, हम कहते अगवा चला और तो बढ़ाई थी ना पैसवा। चला ठीक है, चल चला ठेकवा तक चला के बाद जोन लीन है ना। अब तनिको उल्टा सीधा बोलबे तो भाई हम घरे चला जा। चला ठेकवा तक चला। ए यार, का यार भाई, करे रास्ता में मारबे उरबे का, ऐसे बोलत है? अरे नहीं यार, वही 10-20 मिलाए के और दोनों ने खातिर लाई लीन जाए ना। चला, चला, गड़बड़ाया मामला कौन हो, तो हम घरे बतायु देब। चला ससुर तो का बताई। तो यार, तो अगवे ना बढ़त क्या है यार, तू इतना वजन है। अरे हम नहीं वजन है, चला ना पावत होता है। यार, एकर हिम्मत नाचता है। निमन नाचे। यार। चला आवा, भन्न से पहुँच जावा जाए। चला यार। तो यार भाई, करा यार। हाँ यार। कहाँ तो स्टेशन हो तो पहुँच गए यार। पहुँच तो गए यार। चला हाँ, उतरा। पहुँच गए। क्या यार? का भा? स्टेशन चलाए तो का सही से हमको छोड़े चलाया यार। ये अगवा लौट ना चले रहा। अरे यार भाई, क्या यार? यार तू झूठी को समझत रहा का? अरे और का हुआ तो का लागत है कि हम जाबे करब का? अरे यार, हमका लाग कि तू ज्यादा यार, फिर वह बात करता है। कब है? तो अच्छा, पैसवा के तक दिन ही। याद आ गया, याद आ गया, मतलब घर से बात भरी ना ज्यादा। हाँ। अरे यार भाई करा यार, लेकिन यार हमारे तो कहते यार एक काम करा, दोनों जने आवा चला चला, लेकिन यार हम कहाँ अकेल जाए, एक काम कर तू चला जा जाने। अब हैं जाबे करब, लिया पैसा अच्छा हमका जाए का है तो। ए यार, हम अपन गाड़ी लेके चला जा, लौट जा। ले, ले, पैसा ले ले, तू चला जा, ले। अरे नहीं यार, मजाक कर दे यार, रखे रहा तू। अब दोबारा मजाक ना करा ना, चला जा पक्की, ऊ, चला जा पक्की बात की, हम चला जा नहीं छोड़ के। चला ठीक है यार। हाँ, बार बार, एक तो साले के इतनी दूर लिया है, का है, ओकरे बाद कहा था पैसा लौटावा। मत घरे बताए गया, दवाई ले, दवाइयो भी कुछ ले है। दवाई का यार, हमारा पैसा देख, दवाई ले आए। ले आता भाई, चला तो अगवा दे ही। नहीं, अगवा जिन दे, आवा चला जा, फालतू बिना मतलब, कोनो मतलबो नहीं है रुके। यार, आई फिर स्टेशन होई लिखाई। जाए के मना है का? अरे जाए के नहीं, आओ घूम लीजिए ना, ना। फिर यार। बता दिनो गाड़ी लेट होई गिरे घरा। अरे, वो तो हग्गे आई है, क्यों आरी बगल देखा है ना, नहीं पूरा गड़बड़ा गया है। क्यों नहीं देखा था यार? क्यों ना देखा था? और एक स्टेशनो होई, मान लो कि देखे रहे ना, कहीं गए रहन कि गाड़ी छूट गई। तो स्टेशन वाला का करे चल बे यार? हुआं तक फिर होई ली ना। चला आवा, चला चली देख। चला। आवा। ऊपर चलबा का? आओ कहीं तक फिर होई लेना। चला यार, आवा चला, फिर आवा, घूमिए, चला, हाँ। चला। यार, का करवइया है यहाँ हो? का करवइया का है यार? अरे, यहाँ तक घूम चला, चला, आओ ए, यार। ट्रेन पटक गया, तू का करबे यार? स्टेशन टिकट उकट कर जाए का, तू कर लेबा कि ट्रेन पटक गया, का करबे? अरे, का जाए, का जोन टिकट लेबे, का जोन? अरे यार, ऐसे बात जिन करा यार, तू यार, हम ना समझ आता है, भौजी के डर के मारे इतना अत्याचार हुई भौजी, तू यहाँ आया, जानो दे, इधर पे हम भैया, हमें न खड़ा रहा। मार दे तो का बताते हैं। अरे यार, हम इस पर न खड़ा रहा यार, ट्रेन अरे आवत यार, है। जान ही देख है यार। अरे तो यार, लाल बत्ती जलत गया, ट्रेन आवत गया, का करे तू इस पर खड़ा है, मुँह चला। इतना उबिया गिरा भौजी से यार, एकदम घरे बताया होता है यार भाई, करा ऐसे करबे का तू? तो यार भाई निकल देना, दो बार मरबो करब। तो यार हम पूछे तू सी हियाँ का करे आया है ट्रेन पटरिया पे? ए, स्टेशन पे तो आओ बिहार घरा से। नहीं क्यों देख ले जनते यार, घरे बता दिए, बउआ लिए। तो हाँ बात हमरे कुछ समझ ना आवता। चला यार ट्रेन आवत है, भला बतावा ले तू हियाँ आके ट्रेन पटरी पे खड़ा होता है। अच्छे राम घर से आई है। यार तू हमका छोड़ के जवनिया है का मतलब? नहीं यार, तो यहाँ ये बगलिए से आई है बस। नहीं, चला, आ यार, तू हमें छोड़वइया, हाँ, चला। सोचता है। चला, अच्छा, चला। चला, अब चला जाए। हाँ। बतावा, ट्रेन के चला भाई, भौजी से ऐसी बताई थी। अब हमारा पैसो दे दे फिर। पैसा वैसा कुछ ना देब, चला। चला, आओ, चला। हाँ। लेकिन हम बताऊ भौजी से, कह देबे, अगर हम ट्रेन पटरी पे जान दे। बताया दे, चला, ठीक है। हाँ, हाँ, यार, हम कब फंसवइया रहे ना पुना। चबिया देबे? ए, चबिया हम का ली नहीं यार, तुम तो ली ना है। यार। चबिया, या बा यार, चबिया एमा बा यार। तोहार याददाश्त कमजोर होइ गई है ना यार। असल में तोहका हम सोच यार, चला यार, ई ठेकवा चला पियाए दे यार, पैसवा बचा हम है। जानत ही, पैसवा देखे तोरा ललचे लागत है, नहीं ऐसा ना है कुछ। चला। अब हम तोहका आगे मार के छोली लेई थी, गलत है। का कहा? कुछ नहीं यार, काली चला हमका सुना नहीं ऐसा कि मार छोड़ लेबा, ऐसा कुछ कहे लागत है। ऐसा कुछ नहीं कहे, चला यार, तू बहुत सुने लागा अरे है। यार, सुनात है ये है। चला, अच्छा, तो का बताई हम? कहो। हाँ। घरा चल रही बहनवा, का बताओ? चला, हम संभाल लेई थी यार। चला आवा हो, कमाए के लौट आया। हाँ यार, अब हाँ, यार, चला ठीक है, लेकिन घरे बताया ना। हाँ। कहाँ हम का करे बताओ, बता दे लौट आया बस, और का? चला ठीक, चला यार। हाँ। पहुँच गया घरे, कमा अमा के बढ़िया एकदम मस्त चला आया। हाँ। ले बैठ जाते। हाँ, बैठ जाते यार। अरे। का भाई यार, भैकरा कैसे पगले है का बे? अरे यार भैकरा, हम कहते ही साफ कर दी, तू तुरंते बैठे लाग गया। तो बैठे के हो तो? ए, मनई देख के बैठा कि का करता है आदमी, हम मान ला कुर्सी ऐसे उठा के साफ करे चलते। ए, तो हम तो क्या बैठे, हम बैठ गए। ए यार, तोको देखे के चाही। चला पहले बैठा जिन, पहले घरे में चला। एका बैग वैग उतार के धई द, कमा के चला आया घरे में यार भाई, हम बिगड़ा जाबे यार। अरे बता दे, ट्रेनिया छूट गया, का हाँ, चला, ठीक है, चला। चला। चला, अगवा तू चला। अरे, चलत ही। अरे, कहाँ से लौटा? तो तुम्हें कहाँ गए रहे? अभी तू घूमे ना भी है का? ए, गा रहे। तो कहाँ से लौटा? गा रहे स्टेशन तो पूरा गए यार, बताई का, ट्रेनें छूट गए। का अबे हमका लगता है, यहीं कहूँ टहरत रहे तू, ट्रेन वो पता ना कहीं ट्रेन ये ना खड़ी पे चली गई सीधे। यार भाई, काहे झूठ बोलता है यार? अभी का बतावा जाता है? अरे यार, का बात भरी भूल गए यार, भाई, यार, भूल गए, मेन चीज है, थोड़ा भूल गए ना। चला, ठीक। का भूली चुकी होता, मतलब? अरे, मतलब, दवाइया ले गए रहे, दवाइया भूल गए यार, भाई, करा दवाइया तो भूल ही गए। हाँ। तू कैसे लौट गया, मैं ना समझ में आवता है। अरे, बताओ तो ना, ट्रेनिया, वो रुकबे न बा, ऐसे जात रहे हैं, ऐसे निकल गए। अभी जब बतावा, जब तू चढ़बे ना अबे, तो रुके का हो? अरे यार, जब रुके तबे चढ़ाब का, ओकरे अगुआ जाए, हाथ लगा के रोक ले। पागला, यहाँ का ट्रेनिया रुकी ना रही हो, तो दूसर वाली अटे ना रुकी रही। कभी ते पगले है का, का बातचीत भरी अभी? अरे तो बातचीत भरी तो यार, का कर झूठो बोलता है इस तरह? ए, बताए तो ट्रेन छूट गई, ई का झूठ का है वो? हाँ, वह मतलब ट्रेन छूट गई। तो हमका पता रहा तू जाबे ना, बस बहाना बहुत आवत तो कमा रहे। अरे नहीं, हमरे भैकरा ऐसी गा रहे कि पूछ ले हमसे। ट्रेन ना रुकी तो कहाँ से चढ़ाएं? अच्छा। हाँ, और का? पता नहीं गौर है, नहीं करे, बतावत हमका, बहाना जात रहा तब। अरे तो ये झूठ बोलिहैं। आ का पता उन्हों पैसा कौड़ी दे होता। पैसा में कितना मिले के हब्बे आत जोन। वाह। अबे 100 रुपये दीनो ना आया, सुन ले। वाह देखा, काहे झूठ बोलिहैं? अरे वो लेके रहना होगा दवाइया उठा कहता है। कबे तो पगले है का, बार बार दिखावत है। अरे यार भौजी पैसा की बात करते रही तो का करी यार, अब मुँह से निकल गया, अब जौन चीज दीने ना कैसे बता दी। तू यार, अरे उहे दवाइया का बात भर है ना। उहे दवाइया पैसो ना देन हियाँ। तेलो ना भराए, उहे कहा था। 50 रुपये दे, 100 रुपये दे ना, और देबे ना भाई बस तो। हाँ, तेलो भरा के पैसे दे रहा ना। मतलब तू गबो ना भया, लौटी हुआ है, पैसो नहीं हमका देहा तू। लाओ आप तू पैसा हमका दे, चाहे जा, चाहे जिन जा तू। यार भैकरा, हम तो कहते सही बता देते जौन कुछ। देख ले, कै रुपया। देखा, हमका पैसा चाहिए। भैकरा, यार, जौन एक ही ट्रेनिया रुकी रहे, ऊपर काहे ना बैठे यार? ए, चुप रह बे यार, तू यार कलाकारी करत है बस। कैसे बताई यार, जब तोका झूठे बोले के रहन, त का करे करत रहे यार? अरे हटावा, जा रे, जौन होई जा, ठीक है, चला घरे खाना वाना निकाला, खाई, भूख लगी है बहुत तेज। तो हम जानत रहे ना, नौटंकी बहुत आवा, चला। नौटंकी कुछ नहीं हो। कम से कम तो जाए छुट्टी मिल गई, एकदम जान लेना है, ओकर जाए पर तो बहुत दिक्कत हो। अरे चला, हम कल चला जा, बस ये बात है तो। ठीक है, कल चला जा, देखी, कल देख लेई। अगर ना गए ना तो अरे भौजी, ये ऐसे फिर करिए जैसे याद करे। अरे ऐसे उसमें करा रे यार, चला, चला। अब सुना, कल अगर छोड़वावे जाए के होए, तो पहले से हमका पैसे वैसे दे जाना, गड़बड़ा जे का जान ले। मतलब तू घूस दे तब जात है वहाँ, तब जाई ना। अरे दवाई भौजी बात कर, दवाई भी पैसा दे कहा तो पगला गई यार, वो सक्री मारी सवारा हम जाते ही घरे। हाँ, चला दवाई बन करा, चला। लेकिन अगली दाँ के तरह ऐसे जिन करे, ठीक? अब अगली दाँ ऐसा ना करे जैसे आज करे। हाँ। चला ठीक है, तू जा घरे खाना वाना निकाला। हाँ, हम जाते निकाला। ये पैसवा मार दे, पैसवा दे दे यार। पैसा यार। दे बे, हम चली गई, हमारा पैसे दे, अब नहीं मार दे तो अब बता दे। का करबे, मतलब हमसे पैसा छोड़बे, हाँ? हाँ, छोड़ब। ई बात गड़बड़ है, हाँ, ई सब बात ना भरी बात में छोड़बे। पैसा मार दे, पैसे दे। ना देब यार पैसा ई। दे पैसा। अबे समय यार, समझ ले, सीधे सीधे जाके बता देबे, कहाँ भाई मार दे, पैसे दे पूरा। अरे यार, कैसे मार देबे यार, बात करता है। हम जाते बताए। अरे अच्छा रहा दे यार। हाँ, तू यार मजाक। सही से रहा। चला ठीक है, कल हो जिन जाए, हाँ। ए यार, कल खाती अलग से पैसा चला, कल वाला ले ले, ठीक है। कितना देबा कल? आज बताए दे, काहे बिन रास्ता में जाए के बाद तू नाटक करत है, हाँ? नाटक न होए, चला 150 दे दे बस। 150 देबे? हाँ। 150 ना, अब की बार, अगली ना, अब की कह रहे 300 दे के बे, दिनो ना, 100 रुपये चला, मिला बा। पूरा इकट्ठा करा, मैं 500 रुपया, 300, सुना। 300 कल वाला, 200 आज वाला। हाँ, ठीक है यार, तो एक 200 होता है ना? हाँ। तू ठीक है, एक महीने पूरा ले ले, अपन जोड़ के बताए दे। का यार, एक महीना का मतलब तू ऐसे रोज करबा का भाई करा? अरे रोज ना करब, आजकल काम धाम नहीं चलता है, तो का अगले साल दे, ठीक है, हिसाब के पूरा। चला ठीक है। का कहता, अगले साल देबे, बतावत हा हुआ। और का अगले साल देबे, अबहिन काम धाम कहाँ चलता है यार? नाहीं तो फिर गड़बड़ा ये मामला, तब तो फिर कल परदेसे तू चला जाबे, फिर पक्की बात किया। चला ठीक है, तो आप पूरा तो दे दे हमका बस। पैसा मिल जाए के चाहिए, आज तो ना बताए, और वो बे 200 रुपया आज उधारो करे है, का जान ले। चला ठीक है यार, दे दे तो बस, कल जब अगर लेबर हमको 300 मिला, हाँ। तो वो दे दे, बस बात खत्म। तो हाँ, हिसाब क्लियर कर दे बस। हाँ, या बहे, कहो भाई करा, कल तो भौजी से बताया कि जाबे, फिर से कैसे बतावता है कि तो कल लेबराना कल लेबे? पैसवा ही ना है ना, ई बहाना मार के चला जा। चला ठीक है, लेकिन चला। कल वाला पैसा हमका चाहिए। हाँ, कल तो हुई है यार। चला ठीक है, हम भाई कल तो जाते ही पैसे पाए हैं, तू अपन घर में जा। चला ठीक है, जा। हाँ, जाते ही। भले सरवा गवा, चूतिया सारा।